हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम। मैं हूँ वंदना दुबे और स्वागत करती हूँ बेचन भाई। हाँ, बेचन जौनपुरिया। बेचन जौनपुरिया के चैनल पे आप सभी का स्वागत है। ये बेचन भाई हैं और आज आए हमारे स्टूडियो में और ये गीत गाते हैं और लिखते भी हैं, गाते भी हैं। तो आप लोग से रिक्वेस्ट है कि इनका सपोर्ट करिए, इनके चैनल को आगे बढ़ाइए और जिसको भी गाना चाहिए कमेंट में बताइए, भाई लिख के भी देते हैं गीत। और इनको भी थोड़ा ध्यान दीजिए, आप लोग सपोर्ट करिए। चलिए गीत। आलू कहै हम त सब्जी के राजा अही, सब जनी में साझा अही ना। आलू कहै हम त सब्जी के राजा अही, सब जनी में साझा अही ना। गोभी अहिन बड़ी गोर, बंद गोभी फुटबॉल। गोभी अहिन बड़ी गोर, बंद गोभी फुटबॉल। हाट बाजार में हमहिन त गाजा अही, सब जनी में साझा अही ना। हाट बाजार में हमहिन त गाजा अही, सब जनी में साझा अही ना। बंडा भिंडी तरोइया पटर बोड़ा सेम भैया। बंडा भिंडी तरोइया पटर बोड़ा सेम भैया। नेनुआ चौराई पलकी के आजा अही, सब जनी में साझा अही ना। नेनुआ चौराई पलकी के आजा अही, सब जनी में साझा अही ना। कटहर सलगम के जवाब मुरई देई और पियाज। कटहर सलगम के जवाब मुरई देई और पियाज। सूरन मामा अहन हम उनकर भांजा अही, सब जनी में साझा अही ना। हाँ, सूरज मामा अहन हम उनकर भांजा अही, सब जनी में साझा अही ना। तो भाई, ये बहुत ही सुंदर गीत था, मेरा गला नहीं चल रहा है। और भैया बहुत सुंदर गीत लिखे हैं, सब सब्जी के हमरे मतलब चैनल सर्च मार के सुनिए आप सब तो मतलब मिले आप सब बेचन जौनपुरिया के नाम से। बेचन जौनपुरिया के नाम से सर्च मारिएगा। दीदी के मिले से तमन्ना रहा तो स्टूडियो में आज बहुत हेरत हेरत पहुँचे हम। आप सब सपोर्ट करा, हाथ जोड़ प्रणाम बा सबके। आप लोग से रिक्वेस्ट है कि भाई का सपोर्ट करिए, आगे बढ़ाइए इनके चैनल को। तो उम्मीद से आए हैं, कुछ उम्मीद लेके आए हैं, तो आप लोग बढ़ाइए इनको। गीत तो बहुत अच्छा गाए हैं, मेरा गला बिल्कुल नहीं चल रहा है। चढ़ाव वाला गाना तो चल ही नहीं रहा है गला बैठने की वजह से। तो प्लीज़ सपोर्ट करिए इनका।